उहै 75 करोड़ अगर गरीबन में जौन आटइ दान दइ दे होतन, त कितना बढ़िया पुण्य के काम हो। अरे हमका दे होतन 1-2000 तबो ना अच्छी यार। तो हमरे सामने बोलबो ना करा। हाँ, नहीं मारबू हमके। मारे वाला काम करबे तो छोड़ा ना जाए। तो भाई लगवाओ न देब उनका, जबरदस्ती कर रहा है, ले जाओ घरे। तू हार लगाए के देखा। का करता है यहाँ? अमरूद खा के देखत ना, तू खाबू का? ना यार, अमरूद ना खाओ, हमका पैसा दे दिया। पैसा का करबू? मोबाइल में रिचार्ज करावे का है। रिचार्ज तो का पता है का भाव रिचार्ज हो गया है अब? नहीं, हमका तो ना पता बा। ना पता, रिचार्ज इतना महंग हो गया है, अब मोबाइल चलाओ भूल जा। रिचार्ज महंग हो गया तो मोबाइल न चला जाए। उतना महंग हो गया, काहे चलाओ? पहले रहन तो 239 में हो जात रहन, अब हो गया 339 के। हमका चाही बस, चाही, यहाँ से हम मोबाइल में रिचार्ज डलाओ। भाई, भाई, पैसा वैसा ना है ना, एक महीना गम खाओ, ओकरे बाद अगले महीना डलाओ। पैसा देबे कि नहीं? जब कहा तही ना है ना तो। तो का पिए भी ना रहा था अपना पैसा? हाँ, पिए तही। कहाँ ना पिए का? गाड़ी में रोज पेट्रोल डला घूमत आ भाई तू साथ। मैं तो उतना हम कमा ली थोड़ बहुत। थोड़ बहुत कमा लेत है तो ऐसे हमहू दे दे थोड़ बहुत, पिए के जैसे पैसवा है। एक महीने ना बतलाबू, छोट के ना हो जाबू, अगले महीने डलाई दे। देबे के ना, ना, हम नैहरे चली जाबे, धान लगवावे। नैहरे जिन जा, तोके बताई दिमाग। एक सिम रख दे, तोके हम खरीद दी उठा के, का कहती? बीएसएनएल के। ओमा सस्ता बा। हम कुछ नहीं, हमका पैसा दे देना, हम चुमारे चली जाए, हम धान लगवाओ, फिर हमका कचकचाया जिन। जा, जा, चल जा। बाद में आके वहाँ हकड़े जिन हमका। हाँ, ना आओ, जा, आओ भाई, जिन क्यों जा, रिचार्ज किस बात के? रिचार्ज भी हमका छोड़ के जात क्या ना? हाँ, जब रिचार्ज ना डलबे त का करी? कहा था एक महीना रुक जा, डलाए दे, तो एक महीना ना तो रह क्या है? ये देखत क्या, अंबानी हरे गरीब हो गया, जो रिचार्ज मांग कर दे यहाँ, तो बताओ तो क्या? तोरे रहत रहाई। हमरो काम चुक गा है। चुक गा, हम कुछ नहीं, हम जाते नैहरे। हमका कहे जिन की चली गई हूँ नैहरे। जा, जा। हाँ, हम जाते हैं। जा, बाद में तोके बताओ। नैहरे जाती हैं, बहुत रिचार्ज बिना। यार, नैहरे चली जाए तो हम खनवा हमका बनावे के पड़े। चला, पीछे पीछे मऊ पहुँचत ही। काहे घबरात नहीं? का भा हो? अरे हम लुट गए, बर्बाद हो गए। अरे का भा बतिया यार? अरे बतिया जिन पूछे। अरे यार बतिया बतउबे तबे तो पता लागे। अरे ये जौन जियो रिचार्जवा। अरे का भा रिचार्ज करावा यार? इतना महंगा हो गया, कहाँ से कराई? अरे यार महंगा तो हो ही गया है, का करे अब यार आदमी। जानता 100-200 कमाई बा, ओमे खाब पियब की रिचार्ज कराओ। अच्छा रुका रहा, हम देखा तोहरे जौन आ एक सॉल्यूशन निकारते ही, अंबानी से डायरेक्ट बात करते ही। अंबानी से? हाँ यार। नंबर है का तो लगे? अरे नंबर तो है ये यार, हमका स्पेशल दे हैं यहाँ भाई बस। मोबाइल ही ना लेना, हम ले लीत नंबर यार। नंबर ना बनते ही। कह दा जान तो आधे पे कह देना। हेलो, अंबानी चाचा पाए लागी। अरे हम सूरज पटेल, सूरज व्लॉग कॉमेडी वाले बोलते ही। तनिक मत बतलवा दा। शांत रहते हो यार, कुछ नहीं चाचा, बस एकदम सब बढ़िया है। हाँ, थोड़ थोड़ ये तकलीफ भय है। हमरे बारे में बता दे, हमरे बारे में। यार शांत रहो यार, कुछ नहीं, एक पागल आ चाचा। वो कहत है चाचा, ई काहे के जियो के रिचार्जवा महंगा कई देहन? अरे तो हम कहत ही मान ल्या समस्या है आपका, जौन आटे पैसा उधार लइ ले हमसे। बता दे भैया, रिचार्ज के कारण मेहरारू भाग जाती हैं छोड़ के। अरे हियाँ चाचा जानता है गाँव देहात में एकदम हालत होइ गया है खराब। अरे सबके मेहरारू भाग भाग जात यहाँ यार। हाँ, रिचार्जे बिना। मनसेधू आत्महत्या कर लेता हूँ। मनसेधू आत्महत्या करे पुतारू वहाँ। नहीं, आप ही बतावें अब एक का सॉल्यूशन हो सकत है। अरे हम कहत ही, मान ला बेटवा के बियाह करया है। अच्छा, हम ज्यादा खर्चो होई कि का? अरे शांत रहते हो यार। हाँ चाचा, अरे बेटवा के बियाह करे हा तो हिसाब किताब से खर्चा करे के चाही। अब उड़ात देहा धुआंधार एकदम। हाँ, का करबे, सब पैसवा जौन आप पब्लिक से वसूलबे? ई भी ना महंग कइ दे यहाँ का? ई बतावें, पाकिस्तान से जौन आटे, 75 करोड़ दइ के जौन आटे, का जरूरत रही नचावे बिना लियावे के? वो ये 75 करोड़ दे रहे हैं? हाँ यार, उहे 75 करोड़ अगर गरीबन में जौन आटे दान दइ दे होतन त कितना बढ़िया पुण्य के काम होत। अरे हमका दे होतन 1-2 हजार तबो नाचित यार। पगला यहाँ का, ये तोहका नचावे बिना लइ जाए यार। कुछ नहीं चाचा, उहे पगलवा यार। अरे अबकी पूछ ले, नाचा उचा के हम चलाओ, पूछ ले। ओ, जानता चाचा? अरे, कई कुछ जुगाड़ करा, पब्लिक में बहुत हड़कंप मचा है, जियो छोड़ के सब बीएसएनएल पकड़ लेत हैं। लड़किया वाले कौन रहन, एयरटेल वाले रहन का, पूछे? लड़किया वाले एयरटेल वाले रहन का? उनहु महंग कइ देत हैं रिचार्ज। तब तो चाचा, उनहु महंगा कइ देहन ना। अब भाई, उनका थोड़ा कम करे के रहा ने। एह बरे के लड़की के तरफ खर्चा कम होत, कम का होत, ज्यादा ही होत चाचा। तबो वो बेचारन ठीक है, मान ल्या कुछ परसेंट तोसी डाउन है यहाँ। तो यार वही ना बोलवाए रहे नाचे बिना पाकिस्तान से, वो 75 करोड़ जान ला। अरे हम कहत ही मान ल्या, इतना खर्चा करे का जरूरत रहत है? खर्चा तो कई के ऐसे एकदम उड़ लेब्या, ओकरे बाद जौन आटे सारा जौन आटे कसूर पब्लिक पे डाल देब्या। हैं? 5G के जौन आ फ्री में जौन आटे सिम बंटवाएन। हाँ, आप है, 5G के सिम बंटवाएन फ्री के। वही चक्कर में तो हम लोन लेके मोबाइल लीन, अब रिचार्ज करावे के पैसे ना आया है। अरे शांत रहा यार, नहीं कहा काट दी फोन में। अरे बतलाए ला कम कइ दे, हमारे अकेले तो कम कइ दे, तब बतलाए ला। हाँ, फ्री के झांसा देहन 5G के, ओकरे बाद जौन अब रिचार्ज बढ़ावत चला जात है दिन पे दिन। हम कहा चाहिए करा, कहाँ से पब्लिक जे बतावा, मोबाइल के रिचार्ज कराए कि दुई कवर रोटी का, मतलब, खाना खाए? हाँ चाचा, एक कुछ सोल्यूशन करा ना, जान ला बहुत दिक्कत होइ जे। जियो वाले दू चारे 10 जने रह जइहें बस, जान ला सिम चलावे वाले, और बाकी बीएसएनएल, सरकारी नेटवर्क सब यूज करिहें भाई। ठीक है चाचा। हमरे बारे में बतला ना। अरे बतिया तोहरे सामन में भाई यार, कहा तहाँ ए पा कुछ जुगाड़ करब हम जरूर। आते भैया। हाँ। तोरे लगे पैसा हो दे दे यार, 500 रुपये। देखा भाई, पैसा अबहीं ना बा। अरे यार, बहुत जरूरी है यार, मेरा रिचार्ज करावे के है। अरे अब कितनो जरूरी हो, अबहीं है नहीं तो कहाँ से दे देई? देख ले, मलकिन नहीं तो उनसे मांग ले। अरे हम केहू से मांग के भैया, ये महंगाई में पैसा दे लाए ना है, समझे कि ना? आप काम करे। ब्याज पे दे दिया। एक्कौ टका पे ना दे। यहाँ धान लगावत, यहाँ हम घरे आके लखात ही तोका। तो का करी, धान लगाओ तो धान न लगाई? घर ना लगाओ तू, का तू करिया पकड़ ले, पातर के ही। घरे लगाए जाई ना धान का। कहाँ जा तू लगावे? लगावे जा तू, तू लाग नहीं कहो तो बतख सब। कहाँ बेरन ही तैयार, ये बेरन तैयार होत लगावे न जाबे अब धान। आए बाटू नेवता करे के बहाना, यहाँ धान लगवावत क्या? तो आए थे खाना खाए थे कि धान न लगवाबे? धान लगाओ तो का करे, कहू कि नेवता बाद 2-3 दिन हुए जाए दे हमका। आए तो धनवा लगवा देन तो का भवा? एक बात बताओ तू, गरमाया अपने घरे ठीक बा, हियाँ गरमाया जिन, इनका बता देत ही। काहे का मूड तो ऐसन खराब है, एक तो भीजत की आए है। तबे चड्ढा पंजानी में चलो आए बैठे लागत बा। चड्ढवा हियाँ लीन बदले है कपड़वा, ठीक है ना, जड़ाई के रहे। हम सोचे कि तुम मांगत उंगत पहुँचा बाटे आई। हाँ, तोरी खान, आदमी न कहे बाबू, है, बुला लेबू नंदी का, बहिनी का धान लगोबू। तोहरे का हमार चलावे बताई, हम नंदी के बोलाई चाहे बहिनी के बोलाई, ऐसे तोसे का मतलब बाटे? तो तू चला कर हमरे खेले को, काहे के ना जा तू? काहे जाई लगवाए ना जाब? ये हमरे खेले ना आया बाटे लगवा, अपने नैहरे में लगवावत बाटे धान, ठीक बा? उनके अम्मत ना कहीं लगावे, तू ही लिया आया होबू। तोहरे खे का ता बहिनी ना आती धानवा लगावे। अरे तो हमार बहिन नहीं है ना। हाँ, दोनों के बहिन ही। क्रीम पाया लगवाई ले बस। का दीदी ऐसे उहो बोलत है ने का? हुआ ना बोलते हैं ऐसे ने, इनके यहाँ आए बात जान कैसे बोलत हैं ये सब किसान। जान के नहीं, जल्दी लगाओ, चला घरे, होई कि बहुत नेवता कइलो। अबे आज बिहान ना जाइए, बिहान अबे कि बड़को खेत लागे ओकर लगवा देइए, सुबेरे संझा तक जाइए। जौन आने वाले रहे, उसमें नहीं है का? अब पता ना है कि नहीं है का, गुन्नू के पापा से पूछे पड़े। तो फिर आने कहाँ आए हैं, ये धान पूरा लगवा ले, तो तू जाइए। अरे तो का लगवा देंगे, हमरे के मनई ना मिलत बाटे, ठीक बा? पैसा लागत, पैसा। हाँ, फ्री में बोलावत ही ना, जब पैसा देते जब मनई हेर के लावा। लाओ दे, लाओ दे, 1000 दे, तू मनई लाओ दे। तो यहाँ 1000 मुड़ी का दरिया ना, 1000 रुपये दी। ना, 100 रुपये ले मैं आदमी मिल गए। ज्यादा हमसे लड़ा ना करे, ठीक बा? ससुरारी में तनिक इज्जत आपन बनाए रहा, ठीक बा? तोसी लड़े हम और हमार सौतू ना लागे, हम उनका बोले, तोका ना बोले। तो हमरे सामने बोलबो ना करा। हाँ, नहीं मारबू हम। मारे वाला काम करबे तो छोड़ा ना जाए। तो भाई लगवाओ न देब, उनका जबरदस्ती कर रहा है, ले जाओ घरे। तू हाथ लगा के देखा। हाथ लगा के दिखाई। अच्छा जा तू हियाँ से, अब हम आवत ही लगाई के। जल्दी आवा। हाँ, तू चला, हम आवत ही लगाई के। हाँ सर, खाना पानी लागत कि ना है ससुरारी आए के बाद? पानी के कुएं दुआरे क्यों ना आया है? घर से खाए के ना आया रे का? लागत बा उपवास से चला रहे हैं। घर से कब चले? 3 घंटा हो गए चले, बारिश होत रही रास्ता में, दू जगह रुके, ओकर बाद भीज गए। जल्दी आवा। हाँ, चला, आवत है।